कइ लिहु हे सखी शिव के भजनिया, सुमिर के गणपति ललनवा ना। कइ लिहु हे सखी शिव के भजनिया, सुमिर के गणपति ललनवा ना। हरि का सुमिर लिहु, राम का सुमिर लिहु, हरि पल कइ लिहु प्रभु के भजनिया, सुमिर के गणपति ललनवा ना। हरि पल कइ लिहु प्रभु के भजनिया, सुमिर के गणपति ललनवा ना। पहिले जपियो सखी धरती महतारी, धरती महतारी सखी धरती महतारी, जिन पे बसल सकल संसारवा, सुमिर के गणपति ललनवा ना। जिन पे बसल सकल संसारवा, सुमिर के गणपति ललनवा ना। दूसरा जपियो सखी गंगा महतारी, गंगा महतारी सखी गंगा महतारी, गंगा मैया बासी शिव के सरनिया, जपि के गणपति ललनवा ना। गंगा मैया बासी शिव के सरनिया, जपि के गणपति ललनवा ना। कइ लिहु हे सखी शिव के भजनिया, सुमिर के गणपति ललनवा ना। ए ललका, भूख हमरे बहुत जोर लाग है, हमसे बर्दाश्त नाई है। भूख के मारे हमार पेट कलकलात है। दे देतू पहले चार ठो पकौड़िया खाइ लेतेन, फिर बाद में नहातेन धोतेन, है नाही तो पहले पेट पूजा, फिर काम दूजा। ऐ जाओ बड़की जिज्जी, सबेरे में हमरे सब जनी नहाए धोए कई पकौड़ी बनाइत है, और तू सोए के उठा तो भीतर आइ के महंथ से बैठ जातिउ। ए जातिउ बड़की जिज्जी, पहले बुरुस मंजन कइ लेतिउ, नहाए धोए लेतिउ, तब आपन खातिउ पीतिउ। ऐ का तोहरे सब जनी नहाए धोए के तरना तार देहे बाटिउ, जौन हमें सुनावत हो कि नहाए धोए बाटेन। ए, दइ दो पहिले हम खाए लेई, भूख हमरे बर्दाश्त नाई है। फिर खाए पी के जाब आपन बुरुस मंजन कइ लेब, नहाए धोए लेब। कौन बछिया छुए के बाय हम्मे? ए जाओ बड़की जिज्जी, निहाइते तू फुहरी बाटिउ। तोहरे यस मेहरारू ते पूरे गांव जवार मोहल्ला महिया नाई देखे बाटेन। दूरिये से गंधाती हेउ। का जनी कैसे बड़े जने तोहरे लगा रहत हैं। ए घुघुटहिया भतार काटो, आई हो बड़ी तू हमें फुहरी कहे कहिया? ए तुहसे तो हम कमे फुहरी बाटेन, ये हमें गंधाउर कहत ही। ए दूरिये से तो तू नरक यस गंधातिउ। बताई कैसे बड़े जने रहत हैं हमरे सथवा, हमार मर्द कैसे हमरे साथे रहत है, हम इतना फुहरी हन गंधात हन, भतार काटो नहीं के। हम बताई कि जाओ तू ही पूछ ले अपने बड़े जने से कि कैसे बड़की जिज्जी सथवा रहत, बड़की जिज्जी इतना गंधाती, भतार काटो नहीं के। आई है बड़ी हमें फुहरी कहे कहिया। ए ललका, ला चार ठो पकौड़िया हमें दइ देउ खाइ लेई, भूख हमरे बहुत जोर लाग है, मूड तो ई भतार काटी हमार खराब कइ देहे बा, और चार ठो पकौड़िया खा तबे हमार मूड सही होए। ए बड़की जिज्जी, तू नहाई धोई नाई भीतर आई के बैठ गयू, कैसे तुहे पकौड़िया दे दी खाई लियो? जनती नहीं बड़की जिज्जी कि सासू अम्मा गया जगन्नाथ जी कह के आई ही, छुत बितार होई जात है, जुटे उनके झलका निकरि आवत है, वह हमें बोलत ही गरियावत ही, कहती बिना नहाए धोए चाहे जे आवे केहू का भीतर नाई आवे दियक है, कैसे तुहे चार ठो पकौड़िया दे दे तू खाई लियो? जनती नाई तू दीवालों के कान हुअत है, अब आइ जइहें बूढ़ा तो एक करम हमरे सब जनी का नाई छोड़िहें तोहरे जाती। तू कहा का चाहत ही ललका जिज्जी कि हम जाई के बूढ़ा से बताए देबे? अरे छोटका, तू काहे चिल्लाती हेउ? तुहे हम थोड़ो कही थी। अरे हम तो ई कहन है कि दीवालों के कान हुअत है, कहूँ सुनि लेहैं बूढ़ा। कुली समझित बूझित है ललका जिज्जी, चूतिया नाई बाटेन। अरे बड़की जिज्जी तो खाती ही तो कहबे नाई करिहें, तू दियत हू तो कहबे नाई करबू। एकर मतलब हम ही तो कहि दियब। इतना सब हमरे समझ में आवत, हम चूतिया नाई है ललका जिज्जी। ऐ जा भतार काटो लोग, जब से तोहरे दूनो जनी लड़ती हेउ, तब तक हमें दे देहे होतू एक कटोरा, मसक देहे होतेन पकौड़िया। ऐ हम कहबे नाई करब, और तोहरो दूनो जनी नाई कहबू, तोहरे दूनो जनी पर हमें पूरा भरोसा है। लाओ, लाओ, दे दे, खाई, भूख बहुत जोर लाग है हमरे। ए बड़की जिज्जी, अबहीं तो हम तुहें पकौड़िया न देबै। अबहीं पहिले बनाएन है, बूढ़ा नहाए धोए के दुआरे खटिया बैठी ही भगतिन ही, पहिले उन्हें दियब खाए कइयाँ, फिर एकरे बाद महिया तुहें दियब, चाहे जौन होइ जाए। अब्बे बूढ़ा अउतिन होइहैं, आवाज मरतिन होइहैं, चाहे जौन होइ जाए बड़की जिज्जी, हम पहिले तुहें दियब भरना। पतोहिया, ए पतोहिया। देखियो, आइ गई सासू अम्मा। भल भय कि तुहें बड़की जिज्जी दिहन नहीं खाए का, नहीं यार तुहें परसे होते न वहर बूढ़ा जुटते आइ जाती। अब्बे 50 गारी हमार नैहर सासुर मा भैया भतीजा गरियौती। जुल्फैया हो, बीरबल के खिचड़ी कइ देहे हो तू, पकौड़ी बनावत हो कि सब जनी बैठ के पंचायत करत हो हियाँ? होई गे सासू अम्मा, होई गे, बैठो, बस तुहें देते है खाए का। का रे मोटकी हथिया, नहाई धोइस कि भीतर आई के वैसे बैठ गइस? तुहें काव लागत है सासू अम्मा? काव लागत बा एमहा? काव लागत है एमहा? कलिया इहे तो धोतिया नहाए धोए के पहिने रहिउ, अब आजो इहे पहिरे हइउ। ए जा बूढ़ा, जंगरा के सथवा तहारी अखियो कमजोर होई गे बा। यादाश्त गए रहा, तहार अखिया के रोशनियो लागत है चला गए है। ए कलिया नीली नीली साड़ी पहिने रहेन, अब आज देखो लाल लाल साड़ी पहिरे है। 4 बजे रतिया में हियाँ उठेन है, नहाएन धोएन, गोबर पाथेन, गोरू बछरू के चलाएन, खवाएन, हटाएन, तब आई के बैठी थई भीतरा। अरे दादा रे दादा, केतरा झूठ सड़ासर बोलत ही बड़की जिज्जी। ऐ जाओ बड़की जिज्जी, तोहरे दीदम तनिको डेरी नाई है? नहाए धोए नाई हो, वैसे सोए के उठी आउ भीतरा बैठी बाटियो, दतुइनियो मंजन नाई किहो, वही मुँह पर पनियो तोहरे नाई परा, और कहती हो कि नहाए धोए के बैठी है। कहा काव चाहत ही भतार काटो, तहर मन काव है कि बिना नहाए धोए आई के भीतरा बैठी है? चाहत ही भतार काटो कि बूढ़ा हमार नैहर सासुर भैया भतीजा कुल गरियावें सरापे पानी पी पी के? ऐ हम काहे चाहित है बड़की जिज्जी, जब नाई चाहती हो ना तो चुपाई मार के बैठी रहो। ए मझिलकी छोटकी दुल्हनिया। का हुए सासू अम्मा? तोरे तीनों जनी खाए पी लियो और चली जाओ खेते धान बैठाए आओ। पानी लगाए देहे हन खेते, बेरन उखरवाए देहे हन और एक ठो मेहररुआ कह देहे हन। और जाओ तोरे चारों पांचों जनी सब मिलके और खेत बैठाए डारो। का सासू अम्मा, एकदम हमरे सब जनी का तू किसानी समझ लेहे हयू? धान बैठाओ, गोहूँ काटो, धान निराओ, सारा काम बस हमरे सब घर के करी। ए सासू अम्मा, एकदम से तू हमरे सब जनी के हियाँ किसानी समझ लेहे हयू? हमरे सब जनी ना जाब धान गोहूँ बैठावे, काटे निरावे। अब जैसे दुई मेहरारू लगाए रहिउ, वैसे तीन जनी का और लगाए देतिउ, सब जनी बैठाए देती आपन। तोरे सब जनी के बगलन से बात निकरत है, जान परत है भात नहीं खातिउ। बिना भाते का कैसे पेट भरत है? बिना भाते का हमार पेट नहीं भरत। चाहे 25 रोटी खा ली, चाहे 50 रोटी, भात नहीं खाई तब तक पेट नहीं भरत। त बिना भाते के पेट नहीं भरत ही ना, त तीनों जनी जाए के खेते महिया बैठाए आओ। जब धनवा बैठाए रहबू, पैदा भय रहे, तब बैठ के घरा महिया सुट्टे सुट्टे खाबू। दुई जनी कहिया लगाए ही, हजार हजार रुपया बच जाए, तोरे तीनों जनी जाबू खेते महिया बैठाए देबू, तो वह पैसा कौड़ी बचा रहे दे दियब। चली जाओ तोरे सब जनी अपन साड़ी कपड़ा ले लेत जाओ। सही है कहत ही सासू अम्मा, धनवा बैठाए के बदिया ई हजार हजार रुपया देबू कि बाद में यहाँ पलट जाबू? नाई विश्वास बा तोरे सब जनी कहिया, तो ले आओ कापी कलम, जहाँ कहो तहाँ लिख के दे दे। ए सासू अम्मा, धनवा बैठावे तो हमरे सब जनी जाबे करब, हजार हजार रुपयो दे देतू, और एक ठो और हमरे सब जनी का शर्त मानी लेतू, हमरे सब जनी कहिया थोरे पैसा कौड़ी दे देतू, जातेन बढ़िया से मटर पनीर, काजू पनीर, सब जातेन बढ़िया होटल पहियर हमरे से तनका खाए पी के पार्टी साल्टी कई के चली आउतेन सासू अम्मा। चलो ठीक है, तहार सबका शर्त हमें मंजूर है। 10 बीघा धान बैठावक है, 10 बीघा धान तोरे सब जनी मिल के अपन बैठवाई लियो, हजार हजार रुपया तोरे सब जनी का दे दियब, और दे दियब पैसा। जाऊ जौन जौन सर सामान बर बाजार करे धरे के हुए, बर बाजार के लिहू, बढ़िया तोरे सबका जौन जौन खाए पिए के हुए मन, खाए पी के आउमीन, चाउमीन, चाट, बर्गर, अपन आराम से आयु। लेकिन हाँ, धान बैठे के पूरा बाद ही दियब हम। तो ठीक है सासू अम्मा, चिंता ना करो, हमें सबका हजार हजार रुपया दे दिहू अलग से, और बर बाजार करे का खाए पिए का पैसा अलग से दे दिहू। जितना धान बैठावे के है, हमरे तीनों जनी मिलकर धान बैठाए देब। मजूरो करे का तुहें कौनो जरूरत नहीं है अब। तो ठीक है, नाश्ता पानी कर लियो और जाओ तोहरे तीनों जनी बैठाओ धान। तो ठीक है सासू अम्मा, हमरे तीनों जनी अगर धनवा बैठावे चली जाब तो खनवा घरा के बनाए? जनती न हो दोपहरवा हमरे भूख लाग जात है, और जब भूख हमरे लाग जात है तो हमरे ई पेटे में चूहा कूदे लागत है, ई हमसे बर्दाश्त नहीं होत है भूख, और जब भूख लाग जाए तो धान कैसे बैठे? ए मोटका, जा तोरे दोनों जनी बैठाओ और खाना का चिंता ना करो। देखे हुई केतना बढ़िया मस्त खाना बनाई के और खेते 12 बजे हम लइके आइब ना कि तोरे सबके मुँह बाझे, अंगुरी चटबू कि कौन मेर बूढ़ा खाना बने ही। तू हमें हल्का महिया लिए थू, एतना बढ़िया हम खाना बनाइत है कि अंगुरी चाटत है सब। तो ठीक है सासू अम्मा, जाइत ही बैठावे हम, और खाना बनाई के अपने हाथे 12 बजे तक लइके आइउ। आज सासू अम्मा के हाथ के खाना खाए महिया मजा आई जाए, मजा। हाँ मोटका, होशियार तो तू हइये है खाए पिए महिया, उतना कमोए महिया नाहीं आगे है। अच्छा ठीक है, जा नहाए धोए लियो, तब जा बैठावे, नहीं जाओ अपन बैठाए आओ, फिर आयो अपन नहाए धोयो। और ए जुल्फइयो, पकौड़िया लाई के हमहू कहिया दे दे, ओसरवा में बैठी है हम। सैया धान लगावे तब जाबे, जब लइबा सोने के झुलनिया नाय, सोने के झुलनिया नाय, सोने के झुलनिया नाय। सैया धान लगावे तब जाबे, जब लइबा सोने के झुलनिया नाय। सैया धान लगावे तब जाबे, जब लइबा सोने के झुलनिया नाय। बरखा के बुनिया चट चट मारे, बरखा के बुनिया चट चट मारे, होला भीतरी गुद गुदिया नाय। हमहू केहू से कम नहीं बाटी, हम हई मोटकी तिरियवा नाय। हमहू केहू से कम नहीं बाटी, हम हई मोटकी तिरियवा नाय। हमहू केहू से कम नहीं बाटी, हम हई पतरी तिरियवा नाय। रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, भीगे हमरी चुनरिया नाय। सैया अब की बंगला छवाए द्यो, चुए हमरी मड़ैया नाय। सैया अब की बंगला छवाए द्यो, चुए हमरी मड़ैया नाय। सैया धान लगावे तब जाबे, जब लइबा सोने के